अरे मोर मैया, बहुत ठंडी लागत है। अरे बापई हो। अरे बापई हो, रजइया ओढ़ेन तबो मारे ठंडी के कांपित है। रजई भल ज्ञान निकरे नाई मन कहत है, खनवा कैसे बनाई अब? एक तो सूत उठ के नहाए क परत है, बूढ़ा बूढ़ा उठिए, कौड़ो नाई धे पइहैं, के बताप ली नहा के आई तो। राम दे कांपित है, मारे ठंडी के। अब नहाई लिहन, जड़ाई गएन, आए रजाई में घुसर गएन, अब निकरे के मन कहत है। का करी, उठे ही परी, अब नाई उठब तो बुढ़िया ताल मचाई दिए। ला बहिनी उठी, अब सूते बसर नाई है, जाई चाय पानी बनाई। अब दुई बात अम्मा से बतुआई लिए, तब्बे जाई। फोनवे नाई उठावत ही अम्मा हमरे। बहिनी, ए बहिनी, मोटका। हाँ अम्मा, बोलित है। अरे का बा बहिनी, ठंडी उंडी देलिस का? मारे खोखी के आवत है। हाँ अम्मा, बहुत खोखी आवत है, दवाइयो पीत है, नाई ठिकात है। ठंडिया बहुत है साई बहिनी। का करत हियो अम्मा? का करी था बहिनी, सूत के उठेन है, मुहारा दुआरा बहारेन है, ये कौड़ा बार के बैठी हैं। तू का करत ही बहिनी? अरे अम्मा, या हमहूँ उठेन है, माजन सैतन है, मुहारा दुआरा बहारेन है, जड़ाई गएन, नहाई लिहन, तो कहन ला तनिका सूत जाई रजइया में, दंद होई जाए तब जाई। कब तू उठ परी, मुहारा दुआरा बहार भई, माज सैत के नहाए भई। बूढ़ा तोहरे का करत ही, मुहारा दुआरा नाई बहारे लायक हई? मारे खोखी के आवत है, जब घाम बतास हुआ तब नहाए, पछिलार में कौन काम रहत है नहाए का? अरे अम्मा का करी, पछिलार में नहाए के परत है, बुढ़िया खनवे नाई खाई बिना नहाए बनाई दियब तो। तो कहिए बूढ़ा बनाई लिया करें दुई चार दिन जब तक खोखी ओखी धरे है। मोटकी कब से केसे बतुआत है ये जुनिया सूत उठ के। चाय पानी नाई बनावे कही जुनिया सूत उठ के बतुआए खन है। अरे अम्मा, बूढ़ा खाना बनाई है, अबे सूत के उठी है, बैठ जाइए कौरा जलाए के। तू उठो, कौड़ा पे बैठ जावा करो, ताप लिया करो, तब चाय पानी बनाओ। जूता उता मंगाई लियो, मोजा वोजा पहिरे रहा करो हरदम। गोड़वा भीजी नाई तो ठंडिया नाई लागी। अच्छा, अब समझ पाए, इनका महतारी सिखावत ही कुल। पहिरी था अम्मा जूता मोजवा, लेकिन जब तक भीतरा रही था तब तक तो ऐसे रहे के परत है। खड़े खड़े किचने बनावे क है, घर द्वार फर्श है तोहरे, तब काहे जूता मोजवा निकाल दिया थियू? अरे अम्मा, तू बुढ़िया के हमरे नाई जानत हियो, नागिन है नागिन। जूतवा पहिरे देखी तो खाई नाई। अपन बिटिया चाहे जैसे बना के दे दियत रही तो खाई लियत रही। रही जब तक तब तक चप्पल निकारत नाई रही ठंडी भर, वैसे बना के दियत रही। तब एको दिन नाई बूढ़ा कहत रही कि चप्पलवा ना पहिर के बनाओ। बतुआई लिया तब इन्हें हम बताई। ओढ़े रजाई सोफा लगाए सूती है जवन। चाय वाय पियो अम्मा? हाँ बहिनी, वही बैठी रहन कौड़ा पे, भौजी तोहरे बना के लाई दी है, पियन है। फोनवा रखी था अम्मा, हमहू जाई चाय पानी बनाई। अरे अब्बे बनाई लियो बच्चा, इतना खोखी आवत है, ये जुनिया का जाबू परेशान हुए। अरे अम्मा, बूढ़ा अब्बे ताल मचाई दी है कि भाई चहिया नाई भाई। मचाए दे ताल वही, कह दियो कि बना के पी लियो, बहुत जल्दी है तो। मारे खोखी के आवत है, नाई देखत ही, ठंडी पकड़े है, नाई कहती कि दुई जून हम ही बनाई लिए। अरे अम्मा, बूढ़ा हमारे जब मुहरवा दुआरवा अपना नाई बहारती, तब का खनवा चहिया बनाई ली है। जब से आए हैं घर में, तब से करते करत रह जाई थे दिन रात। का करी बच्चा, जानत नाई रहन, नाई है घरे बियाह नाई करी थम। चलो ठीक है ना अम्मा, फोनवा रखी थे, जाई बनाई बनाई, नहीं सूती रहब तो ऐसे सूतिए रह जाब। ठीक है बहिनी, रखो और जाओ। सिखाए भाई माई तोहार। ला उठी बहिनी, चली चाय वाय बनाई, रजाई में घुसरी रहब तो ऐसे ठंडिये लागत रह जाई। का करे उठबो? लाग है गद्दा रजाई सूतो, अब बना के दियब हम तब खाबो नाई। अरे मोरी बपई, बुढ़िया सुनत तो नाई रही, हम बतुआत रहन फोनवा पे। अब का करी, अब कौन जुगाड़ लगाई? लागत है कुल बुढ़िया सुन लीस। रुको बूढ़ा, तुमसे कम नाई है हम, हम होई मोटका। अरे मोटकी भैंसिया, अभी तक तोर अम्मा तोका का सिखावत रही? ई करती फोनवा तोर महतरिया तोरे लगा लगावत ही। बोलब नाई, नहीं बा बुढ़िया जान जाई कि जान के बतुआत रही। ए बुढ़ी, तू कौन है? मैं तुझे नहीं पहचानती। क्या बोलती है तू? मेरे समझ में कुछ नहीं आता। अरे बाप रे हो, ये तो मोटकी के चुड़ैल लपट आएगा। अरे दादा हो, अब भागा जाओ मैं। अरे बुढ़ी, भाग कर तू कहाँ जाएगी? मैं तुझे नहीं छोड़ूंगी। अरे हम कुछ नहीं कहना, हमें कुछ ना कहो, हम कुछ नहीं कहना। अभी तक तू बहुत बोल रही थी, अब क्यों चुप हो गई? मैं तुझे नहीं छोड़ूंगी। ये तो मोटकी के अंदर में चुड़ैलिया समाई गई। अब का करी? अरे ललकी, देखी रहिया, यहाँ आओ रे। अरे भाई, अब कैसे भागी? अरे दाई हो, अरे आओ रे, हाली आओ, कहाँ गई दोनों मिली? किसको बुला रही है बुढ़ी? तुझे डर लग गया ना? अरे बापा हो, अब हमें भागा दियो। अरे बापा, अरे बापा हो, भागी नहीं पाई था, गिर पड़न। हा, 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 हा। भाग, भाग बुढ़ी, तू कहाँ तक भागेगी? मैं तेरा पीछा नहीं छोड़ूंगी, मैं भी आ रही हूँ पीछे। अरे मेरी माई हो, ललकी देखने ये ना दिखाती, कहाँ, कहाँ दोनों मिली भतार काटी भाग गई। बुला, बुला बुढ़ी, जिसको बुलाना है बुला, आज मैं तुझे नहीं छोड़ूंगी। अरे ललकी दखिनैया, मोटकी के चुड़ैल लपटिया गए रे, हाली आओ, कहाँ गई दोनों मिली? अब पता चला बूढ़ा, भागे डर के मारे उल्टे पाँव। अब नाई मोटका के कुछ कहा है वो। चलो रे ललकी दखिनैया, हाली चलो ही, मोटकी के चुड़ैल लपटियान है दादा। आ जाओ बूढ़ा, हमरे के तो डरुआई दिही। बड़की जीजी रजाई ओढ़े सूती हई, काथी बड़की जीजी के चुड़ैल लपटियान है। अरे ये बूढ़ो के बूढ़ा जो अब ढेर देखात है। बड़की जीजी, हे बड़की जीजी। अरे का हो ललका दखिनहा, कहाँ जाती ही जुनिया? अरे बड़की जीजी, बूढ़ा तोहरे चिल्लात रही, आओ दौड़ो रे ललकी दखिनैया, मोटकी के चुड़ैल लपटियान है। अब भागो दादा, बूढ़ा हमरे हई। मने हम नहाए धोए के तब से रजाई ओढ़े सूती हैं, कब हमरे चुड़ैल लपटियाई गए। का जानी बड़की जीजी, वही बूढ़ा तोहरे जाने, उन्हीं से पूछो। कहाँ गई बूढ़ा हमरे? पूछी तनिका, हमरे चुड़ैल लपटियान रही कब? अरे बहिनी, ये तो मोटकी बैठी है उठ के। का बूढ़ा? जीजी बैठी तो हई, तू तो कहत रही चुड़ैल लपटियानी। अरे हम झूठे नाई कही था ललका दखिनहा। अरे बूढ़ा, तोरे ढेर देखात है, मने हम जब से रजाई ओढ़े सूती हैं, नहाए ना जब से। जाओ बूढ़ा, तुहूँ हयो, अखिया तोहार चकमकाई गई हुई। अरे नाई, हम नाई मान सकित है, हमार आँख नाई चकमकान है। अरे ललका दखिनहा, अम्मा के हमरे दिमगवा में शायद भूत, चुड़ैल, यह कुल घूमत ही। रतिया जात ही अलुए खेतवा में ना, बड़े लौड़े लख दिया रे। फिर आवत ही, सूतत ही, रतिया मुँहे कुल सपना देखत ही। तो दिनम जब चलत ही, तबो उन्हें चुड़ैल और शैतान कुल देखात ही। कैसे हम मान जाई? हम इतना देर तक डरवाई से चुड़ैलिया। चलो बूढ़ा, अपन अपन काम देखो, सक्का हटाओ मन से। उठो जिज्जी, तुहूँ खाना वाना बनाओ अपन। हाँ दखिनहा, या उठते रहे हम खाना बनावे खातिर, तब देखन तोहरे दुइ जनी आके पहुँच गई। अरे तब का करी, हमरे खाना बनावत रहन, गोहरावे लागी अम्मा, तो कहन लाओ चली देखी का होई गवा। और जाई जिज्जी, पल्लव नाई बंद करे, वैसे भाग गए हैं, कुकुर उकुर पहुँच जाई। चलो बूढ़ा, इतना तमाशा कर डालू। अरे नाई मनबे मोटकी, तोरे दहिया में ऐसा सामान रहा, कहे कि तुझे मार डालूंगी बुढ़ी, छोड़ूंगी नहीं। जाओ अम्मा, तुहूँ हयो। चलो काम बूत देखो आपन और छोड़ो ओको सक्का।